हो देवरानी जी, काहे ऐसे मुँह लटकाए बैठी बाटी? कौनो बाती बा का? कही तो हई जीजी, कुछ बात ही करे के रहा, इहै सोची था कैसे बताई, कैसे कही तुहसे। अरे जवन बात हुआ तवन हमसे खुलि के कहो। और ई घर में ना उहे हब है ना कि सबसे पहिले आए रहन त जवन कहिलन तवन कई दियलिन। त तू हमसे कौनो बात खुलि के कहो, हम कई दियबे। बताओ कवनी बात बा, बताओ। नाई, वो मतलब बात नाई बा जीजी, लेकिन अब उहे है कि पूरा जिम्मेदारी तोहरे ऊपर है, त तनी भर संकोचाई था तुमसे कहे में, और कुछ नाई। अरे जाओ देवरानी जी, तुहे जवन बात कहे के बा तवन हमसे खुलि के कहो। और हाँ, बस ई बात है कि पूरा जिम्मेदारी ऊपर हमरे आई गे, जब से अम्मा छोड़ के गई घर तब से हमरही पे जिम्मेदारी आई गए बा। लेकिन कौनो बात नाई, कैसो कैसो घर चलाईला, लड़कन पड़कन के देखी, घर से बाहरे तक देखीला। तू बताओ कवन बाती बा, संकोचाओ ना तनिको भर। उहे तो सोच के जीजी कही नाई पाइत बाटी। अब कहत रहन ना बड़की जीजी कि हमें पढ़े लिखे के बड़ा शौक बा, तब उहे कहत रहन कि हम टीचर बने चाहित बाटी। त का मतलब तोहार का राय बाय? पढ़ लिख के टीचर बनी जाई त जैसे खर्चा वर्चा अपने पैसा के चलाइब हम। हाँ जाओ देवरानी जी, पढ़े लिखे वाले लोग का ना हम रोकी ना पाइत। हाँ, अब देखो जैसे हमही के पढ़े लिखे के बहुत शौक रहा। जब हम नैहरे में रहन त हमरे माई दादा के इतना भसुअट नाई रहा, इतना औकात नाई रहा कि हम पढ़ाई लिखाई पावे। सोचन आइब ससुरारी, त वह ससुरारी आके त उम्मीद छोड़ दियो कि हाँ, वह पढ़ लिख के कुछ बनी पइबो। अब फिर ओके ऊपर से रहन बड़ी जिम्मेदारी ऊपर आई गए हमरे, यही के नाते। हाँ जीजी, तब का कहत हूँ, मने पढ़ी लिखी कि नाई, मने जवन तू कहो तौनै करी। हाँ, जाओ देवरानी जी, तनिको ना संकोचाओ, तू जाओ पढ़ो, जवन खर्चा बर्चा होई हम दियबे। घर वालन के तू टेंशन छोड़ दियो, हम उनके लोग के मनाई लियबे। सही हमारी जीजी, सही में? ठीक बा, तब हम बिहाने से तैयारी करी था पढ़े के। आ कही त हई जीजी ना, किताब उताब लावे के पैसा वैसा कुछ चाही, वनसे कहिलन त आज वनसे मने कहबे, लेकिन अगर तू साथ दियो त ठीक बाटे। तुहे जवन जवन चाही हमसे कहो, हम मंगवाइत बाटी की। हाँ, तू बताओ काव काव चाही, अब्बा झिनकू के बप्पा के भेजित बाटी बजारे, काव काव चाही बताओ। नाई जीजी, ज्यादा नाई, उहे बस एक दुई ठो किताब लावे के बाटे बस, और कुछ नाई लावे के बा हमार जीजी, बाकी कुल हम अपने नैहरे से लइके आई बाटी। ठीक बा, तब जवन किताब चाही लिख के बताओ, और झिनकू के बप्पा के मोबाइल पे ना हुआ त भेज दियो, अब हम भेजित बाटी बजारे, लेके चली अइहैं। तू तनिका भर चिंता करो ना, तू जाओ पढ़ो जाओ, एक काम नाई करे के बा तुहे। अरे पढ़ लिख लियबू त हमरे घर के नाम रोशन होई जाई। हाँ, जाओ पढ़ो जाओ। ठीक बा जीजी, तब हम जाइत बाटी अपने कमरा में पढ़े। हाँ, हाँ, जाओ, जाओ। चलो बहिनी, घर में केउ पढ़ी लिखी लियई, केउ जानकार तो होई जाई, दुई पैसा आई हमरे घरे। हाँ, और इहे गोरू भैंस के दूध से इहे बेच बेच के घर चलत बाटे, आ केउ कमवैया नाई बाटे। इहे जवन छोटके जने रहिन, त अपने मेहरारू के देखिहैं कि घर देखिहैं, लेकिन जेतना देखि पावत हिन, देखत बाटिन। आ देखी झिनकू के बप्पा कहाँ गइन। ए झिनकू के बप्पा, झिनकू के बप्पा हो, कहाँ बाटे हो? सुनत हो? सुनित बाटी, सुनित बाटी, आइत है। कहित है ना झिनकू के बप्पा, चला जाओ तनी बजारे तो। अब बजारे का करे चला जाई, मने कवन काम बा? अबहिन गए रहन, बताए नाई पाए रहिउ। हैं, अब हम नाई जाबू अब। देखो झिनकू के बप्पा, हम लापरवाही नाई करे चाहित है। देवरानी जी पढ़े चाहत बाटी, आ डॉक्टराइन बनिहैं। अरे नाही, नाही, कुछ मास्टराइन बनिहैं, मास्टराइन, हाँ। त उही खत्ती कहिहैं कि जाओ किताब मंगवाई दियो दुई चार ठू, त उहे कितबिया तोहरे मोबाइले भेजिहैं, त तू उहे लेते आयो कितबिया, समझो? आ ई बात में लापरवाही नाई चाहित बाटी हम। का? मने घर का खर्चा चलतै नाई बा, और कहाँ से तू पढ़ैबू ओका? काव कहि के तू हाँ कहि दिहू है? काव कहि के काव मने? अब उ पढ़ै चाहती बा, ओकर दिल नाई तूर सकित बाटी हम। हाँ, अब पढ़ै चाहती, घर के नाम रोशन हुई, दुई चार पैसा आई तो। देख झिनकुआ क अम्मा, ई कुल हम नाई सुनै चाहित हई। हाँ, जैसे शुरू करे है ई कुल खेला तैसे खतम कर, हमसे ई कुल नाई होई। कहाँ से पैसा आई कुल, कहाँ से ओकर खर्चा होई बताओ, कहाँ से खर्चा निकरी? घर के खर्चा तो निकरते नाई बा, ये पढ़ावे चलिहैं। देखो झिनकू के बप्पा, दिमाग ना खराब करो हमार। कहि दिहन हम पढ़ाइब तो पढ़ाइब, बस बात खतम। अब तू जाओ लइके आवो चुपाई मारि के। लाओ तब पैसवा दइ दियो, हम जाइत बाटी लइ आइब। हाँ तो पैसा तोहरे लगे नाई बा, हले हम दीत बाटी पैसा, जाओ तू लइके आवो। आ तोहरे लोग से 1 रुपया एक किच्ची मांगब, तब तोहरे लोग कहेउ कि ना पढ़ाओ। हम दूध बेच बेच अपने देवरानी जी का पढ़ाइब, समझेउ कि नाई? हाँ। ठीक बा, जब घर के नास घर के लक्ष्मिया करी, त काव कइ सकत हो? जाओ करो, घर के नास कइ दियो। एक दिन कहि दीत बाटी, लिख कर लइ ले, तहीं हमरे लोग का भीख मंगवइबे, ई बताई दीत है। जवन कहि दिहन ना झिनकू के बप्पा, चुपाई मार के कइ लियो, समझो कि नाई? सुधे बोलित है त सुधे बोलो, जाओ काम करो आपन। करब जवन करे के है। ए देवरानी जी, देवरानी जी। हाँ जीजी, आइत है। का भई जीजी? कहित है पढ़ाई लिखाई ठीक से चलत बाय ना? कउ लागत बाय? मास्टरवा बन जाबू ना? जीजी तू चिंता ना करो, एक ठो स्कूल में देखेन है नौकरी, अब कहिन है ठीक बाय आवो बिहान, ओकरे बाद जवन होई तवन बताइत बाटी, त इंटरव्यू लीहैं, त ओमे पास होइ गएन हमार जीजी, त हमें नौकरी मिल जाई। ठीक बा, ठीक बा, जाओ पढ़ो, जाओ, जाओ, जाओ। ठीक बा जीजी। कहो जीजी, सुनित बाटी अपने देवरान के तू पढ़ावत बाटी दूध बेच के। हाँ हो बड़की जीजी, हमहू सुनेन है। दोनों जनी सही सुनियो है। हाँ, हमही त पढ़ाइत बाटी अपने देवरानी जी के। जीजी, लेकिन अगर मास्टराइन बन गई त तुहें ना पूछी तब का करबू जीजी? चुप रह रे भतार काटी, दखिनहिया तहूँ एक एक से बाती बोलत है, काहे नाहीं पूछी हम्मे? आय? अरे मने हमका अपन गहना गुरिया बेच के पढ़ाइत बाटी, त काहे नाहीं पूछी? देखो जीजी, अब बुरा ना मानो, लेकिन अब अपनाए का हुई? अब देखियो चाहे हुए त इहे हुई, बस तुहें सलाह दिए आए रहे, बाकी जीजी हम चलित बाटी घरे, काम बा बहुत। कहो पुरबाहा। हाँ, हाँ जीजी, हमहू के जाए के बा घरे, हमहू जाइत बाटी, ठीक बा, चलित हई। भतार काटे लोग का जलन हुअत बा, और काव कि अपने हम देवरानी जी के कैसे पढ़ाइत बाटी, हैं? चाहे जलन कहो, चाहे जलन कई के मरी जाओ, हम तो अपने देवरानी जी के पढ़ाइबे करब। आज गई बाटी इंटरव्यू देखे, देखो का जनी का हुअत बा, भगवान नीके सुख करे त नीक बाय। अरे बड़की जीजी, ए बड़की जीजी, सुनो। का भय देवरानी जी, का भय, बड़ा खुश लागती हयू, का भय? अरे, अरे, का भय बोलबू, का भय? अरे जीजी, हमार नौकरिया लग गई जीजी, उहा सरकारी नौकरी। हाय, सही कहत हयू, सही कहत हयू देवरानी जी, सही। हाँ जीजी, हाँ, सही कहित बाटी। हाँ, चलो घरा सबके बताई। आवो जीजी, आवो, चलो अगवा चलो। आवो, आवो, सब जने आवो, चलो आवो। हाँ देवरानी जी, ई कुल केकर घरा हुए, केकरे घर में लिहे आयु है? बड़ा नीक लागत बाय घरा। आ हाई देखो, हाई एसी वेसी लाग बा, टीविया देखो केत्ता बड़ा का बाय दादा। ई, अरे, इहे तो खरीदन है घरा। हाँ है जीजी, तू जनबे नाई करियो कि तहार देवरानी जी घर खरीदी है। हाँ हो बड़की जीजी, तू नाई जानी पायू, भला तहार देवरानी जी घर खरीद लिही अत्ता बड़ा का, अउ उहे तुहा बतइबे नाई करी। चला कउनो बात नाई बताई, अब रहबू यहीं तो। हाँ छोड़ा, उ कुल लई लिही हमरे लोग के, उ दकाव कही जाला, उ सरप्राइज, उहे दिए खत्ती, हाँ नाई बताए होइहैं। हाँ? बताओ तब देवरानी जी, कहिया लइके आई आपन कपड़ा लत्ता कुल? आय, कहिया आई के यहाँ सिपट हुए एक बार? हाँ, अरे ओ जीजी ना, ई तहरे लोग खत्ती थोड़ी हुए। तोहरे लोग का जाने इतना बड़ा घर में कैसे रही जाला, का रही जाला। ई खाली अपने खत्ती और तोहरे देवर जी खत्ती लिहे बाटी बस। हमरे दुई जने यह घर में रहब खाली। आय, ये हमार जीजी, तू ई घर में नाई रहबू दादा? अरे जीजी, पूरा गहना गुरिया आपन तुरवाई के बेच के तू एन्हे पढ़ायु लिखायु, आ ये तुहे अपने घर में नाई रखिहैं दादा। अरे हम तो कही तोहरे ही ना वसी घरा लिहा बाय। अरे तो का भई, जेतना गहना गुरिया तुरवाए रही, उ कुल वापस लई लीहैं, हम दई दिया, पैसा लई लीहैं। आ कउनो एहसान थोड़ी ना कई दिहैं, जेतना करिहैं वतना हम कमाए कमाए खियाई दिहन दुई चार महीना, ठीक बा? अब अपने बारे में नाई सोचब तो हमार फ्यूचर कैसन जाई? आही रे हमार मैया। हाय रे दादा, यस बदलिउ तू दादा। आय, हमरे लोग तो सोचलो नाई रहन। अरे, हमरे लोग सोचन कि जीजी हमार पढ़ावत लिखावत एतना मेहनत कई के दूध बेचती हई, अरे अपन गहना गुरिया तुरवाई, तो वनहु के दिने आई बढ़िया, लेकिन तू तो मानिउ जीजी के पूरा सपनवै तूरी दिहिउ। हाँ, तो कउनो एहसान तो करे नाई रही हमरे ऊपरा। हाँ, नाई तो जेतना करे रही ओतना उतार दिहे बाटी। अच्छा चलो, अब सब जने चलो, आ हमहू चली, ताला मार दिए घर में, बिहान आई के आ पूजा करवाई, बस शिफ्ट हुए एक बार हम्मे। चलो सब जने चलो, गंदा कई दिए तो बाटे पूरा। करे मोटकी, कहे रहे कि ई बनि जाई मास्टराइन, तब तो तोहार जिंदगी बदलि जाई। का भय आय? अब जेतना कर्जा कुआँ म लिहे रहिउ, कुल कहाँ से भराई? एक एक कई के सब आपन कर्जा माँगे आवत बा, बताओ कहाँ से दियई? चली रोडवा भीख माँगी बैठी के? अरे त का बड़की जीजी जानत रही बड़कनू जौन उनके चिल्लात बाटे? अब वह नाई समझी, अब का जानत रही कि वह साँपे के दूध पियावत बाटी? अरे त इहौ नाई रहा ना कि केहू बतावे वाला नाई बा, समझावे वाला नाई बा। अरे ई मोटकी से केतना दाईं कहे रहेन कि ना कर, ना कर। अरे लेकिन ई मानी नाई रही, अपने देवरानी जी के चली रही पढ़ावे। पढ़ाओ अब जाई के, अब जाओ भीख माँगो। अरे हम वही लागे कहे रहेन, ई घर के काल तही हो, हाँ, पूरा लुटवाई दिहिस मारिस, न खाए के बाटे न पहिरे के बाटे। जाओ अब जाओ अपने देवरानी जी के लगे, वहीं नौकर चाकर बनी के काम करिउ। अरे त का हम जानत रहन कि वे ऐसे ही करिहैं? नाही, तू त अनजान बाटिउ, तू का जानत रहिउ? हाँ, जाओ अब जाओ, हमसे ना कुछ कहिउ। अब जे कर्जा माँगे आई तोहरे लगे डायरेक्ट हम कहि देब, जाओ मटकी के लगे, हम नाई जनतन कुछु। जब समझावे लागो त इनके पल्ले नाई परत रहा मटको के। जीजी, या जीजी, अरे तनी ऊपरा देखो जीजी, मुँहा लटकाए रोवत बाटी, ऊपरा देखो तनी। का होई गए रे? का होई गए? कहाँ जात बाटी हो देवरानी जी? अरे जीजी, जब कहूँ केहू जात बा काम से त ओका नाई टोके के चाही पीछे से। हैं, तनाव नाई जनतिउ? नाई जानेन हो देवरानी जी, जाओ, जाओ। ए जीजी, उ गनवा झूठे नाई गावा बाय। कवन गाना रे दखिनाही? अरे अउते पैसवा बदलली बहुरिया, घरे के लोगवा के भूल गईली। अउते पैसवा बदलली बहुरिया, घरे के लोगवा के भूल गईली। दूध दही अउ घिउ बेचि के पढ़वली खूब जेठानी जी। अरे बाकी मौका मिलते झटका दई दिहली देवरानी जी। जेठानी के कूटल पीसल सगरी दादा माटी हो गइल। त रुपया पैसा ही देवरानी के संघाती हो गइल। त रुपया पैसा ही देवरानी के संघाती हो गइल। सबके देखल सपना में अगिया लगावे के दादा तुल गइली। अरे सबके देखल सपना में अगिया लगावे के दादा तुल गइली। अउते पैसवा बदलली बहुरिया, घरे के लोगवा के भूल गइली। अउते पैसवा बदलली बहुरिया, घरे के लोगवा के भूल गइली। गिरगिट के जैसे रंग बदल के करेली खूब होशियारी। टेबल, पंखा, मेज, कुर्सी अउरी आवेला अलमारी। अपना में अउरी केहू के लगावत नइखे। अरे भर मुँह केहू से बोलत बतियावत नइखे। अरे पहिले रहली फूल ए भैया, अब त सूल हो गइली। अरे अउते पैसवा बदलली बहुरिया, घरे के लोगवा के भूल गइली। अउते पैसवा बदलली बहुरिया, घरे के लोगवा के भूल गइली। सही कहत रे दखिनाही, पूरा अपन घर दुआर गिरवी रखि के हम एका पढ़ाएन, हई हमरे दिल पे खंजर घोप दिहिस है। ए जीजी, ना रोवो। अरे जब ऊ केहू के नाई भा त तू काहे रोवती है ऊ केहू खत्ती? औ जीजी, सुने बाटी तोहरहू त डॉक्टरैया वाला भैंस गोरू का देख लियलू का भय बा का नाई, त तू काहे नाई उहे वही का डॉक्टर बनी जाओ हमार जीजी। अरे तोहरे लगे कम टैलेंट थोड़ी ना बाटे। ये हमार जीजी त यादे न रहा हमरे। हाँ जीजी हाँ, तुहू बनव, आ यन्हे देखाई दियो कि तू यसे बढ़ी के कई सकत बाटियो। नाही रे दखिनाही, अब हमसे ना होई, अब ना होई हमसे कुछु। देखो जीजी, अब ऐसा रोइबू गइबू त काम नाई चली, समझियो कि नाई? औ जवन कही थई मानो बतिया, घरा में बड़कनू से कहो, देखो काव कहत बाटिन। हाँ जीजी, एक दाई बड़कनू से कहो, औ देखो काव कहत बाटिन, ओकरे बाद कुछ आपन डिसाइड करो। ठीक बा, तो उन्हन कहत है, त कही त बाटी उनसे, देखी त काव कहत बाटिन।